आपके गली मोहल्ले कस्बे में आ गया हर माल वाला, ले चुरिया, तरकी, लड़कन के खिलौना। लेकिन एक सेकंड। हे बिसात खाना वाले भैया, रुक जाओ। अरे रुक जाओ भैया। आओ जल्दी, देर होत है। क्रीम दइ दिया जाए। कवन क्रीम चाही? Fair lovely. अच्छा, अच्छा। बड़ी देर होत है, आज देर में निकरबो किहन घर से। आज कई दिन से तुम्हें ताड़त रहेन, लेकिन मिलत नाहीं रहे हो। छोटा वाला चाही, बड़ा वाला? छोटा वाला चाही। बड़ा सामान लेके आए हो नवा नवा भैया। हाँ, सब बहुत आइटम रखे हन। लाओ। ल्यो। कै रुपये का है? अब दोनों के जान लो 50 रुपया होइगा। 50 रुपया ना है भैया। 50 ना है, तब कौन मेर के काम चली? अरे, 30 रुपया लइ लियो। 30 मा ना दइ पइबे भौजाई। अरे, लइ लियो। ना, 30 मा परता ना यार।